आत्मा ना बढ़ाओ यहाँ से। यही से ही हमरे घर और उतार ले गए भैया, यहीं रहे दो बस यहीं। अब धनवा तो यहाँ तक आई गई, चली केहू के बुलाई दी, ओकरे पापा के बुलाई दी, आवे फटाफट उतार लें गौवा में के दुइ चार लड़किन के बुलाई के। यसे पहिले गौवा के वो देखे, उतार के घर में धराई लिया, नाहीं तो बजे देखे कहीं मांगी। अरे बड़की दीदी, कवन चीज तू मंगाए हो? ई कौनो चीज उज नाहीं, जैसे लागत कौनो अनाज वनाज हुए। का हो बड़की दीदी, तोहर धनवा नहीं कटा रहा? अरे बहिनी, कटा काहे नाहीं रहा, और डबरवा में की एक खेत पछाड़ रहा, तो उहे उहे अब ये कटा है, तो के मुड़े जो तो उतना दूर से लाए नहीं पाई, ई मारे टाली में लदवाए ला हन। अब घरा वाले यहाँ से उतार ले जइहें। लेकिन धनवा जिस पछाड़ रहा, उस बड़े अच्छा भय बा बड़की दीदी। का अच्छा भय बा बहिनी, 6 बीघा खेती में इतना धान कुछ जना आए वाला? अरे जीजी, अब इतना पछाड़ रहा तो इतना है, ये बहुते बा उतना। वैसे कवन धान बोए रही डबरवा में? काला निमक उमक या बासमती बोए लायक रहा? यहाँ जनन के सब मांग मांग लेके जाए खाए। नाही, नाही बहिनी, बासमती काला निमक के बोए जाए? कुछ हुआ तो थैया नहीं उम्मे। अब बोए रहन मोटका धनवा, चूरा भूजा खत्ती। अब देहु के लागल है, घरहू लागल है, ई मारा मोटका धनवा बोए दिए रहन। अहिए जीजी, जब मोटका धनवा बोए हो तो एक बोरा हमसे बदल लियो। अरे बहिनी, घरा आवे दियो, उतरे दियो, धरे दियो घरा। अबे मैं कोई नहीं देखना दे गए बा। और यही तुम मांगत ही यहीं से। अब टलिया में की तो बदलबू का? घरा पहुँचे दियो। अरे जीजी, हम ये लागे थोड़ी ना कहते तुम बदले का, तो झूठे गुस्साए लागत हो। अच्छा ठीक बा जीजी, हमारे चली तो उतरवा लियो अपन। जानत है भैया बहिनी, ई ललकी देखनिया अइसन मेहरारू ही कि तोहरे पास जहरो रही ना तो उहो मांग लीहे। अब बताओ, मोटका धनवा कहेन तो उहो मांगत ही, और कहूँ कहे हुए कि बासमती हुए, तब तो इमा पूरा उहे टंगिए लिए जात। इससे पहले टंगिए से कोनो और आए पहुँचे, अब बोलाई सकते और फटाफट उतार लिए। ये दखिनहा, तू मानो चाहे ना मानो, लेकिन दाल में जरूर कुछ काला है। ये मोटका दीदी हमरे से जरूर कुछ छिपावत ही। तू सही कहत हू ललका, हमहू के इहे लगत है। देखो, हम मोटका धनवा बदले कहेन तौन कैसे मुँह बनाए ली, और जबकि चाहे जैसे कहो मोटका धनवा बदले, तुरंते बदल ली। जरूर कुछ काला है। तू मानो चाहे ना मानो, ये बोरवा में ना चाहे बासमती हुई और चाहे काला निमक हुई, और कोनो धान हो ही नहीं सकत है। एक ठो बात बताओ, जो मोटका धनवा हुआ तो कितना गाही हुई है, भले कितनो पिछाड़ रहा, लेकिन वो अब तक कट उट के घरे आए के हुआ। एक काला निमक या बासमती ये बहुत देर तक रहा ले खेते में। अब देख ली उहे धान होई तू। जाओ दादा, हमें बड़की दीदी से उम्मीद नाहीं रहा। बताई दो दादा, जैसे लागत है कि काला निमक और बासमती आँखें नहीं देखे बा, ई मेर झूठ बोलत है सरासर मुँह पे। अरे झूठ ना बोलती तो का, देर नहीं पर हमरन के थोर बहुत, अभी मारा झूठ बोल के बच लिया बना। अब हमरन के होत लार टपकावत पहुँच जाती। तू एकदम सही कहा तू दखिनहा, यन्ने ऐसे नहीं छोड़ सकते हो हमरे, इनसे बदला लिए परी, इन्ने सबक सिखाई बिना नहीं चली। एक काम करी त हम चढ़ी के दुई बोरा गिराई थे, एक तो तू खसकाई ले, एक तो हम खसकाई ले। अभी नहीं मोटकी जाही घरे, बैठ के खाई पी, ओकरे बाद आई, तब तक हमरे लेके निकल लेल जाई। एकदम मस्त आइडिया है, खूब बनाए बनाए तहरी खाल जी। अरे तू आखिर आइडिया के दी से जन मस्त नाई रही। अरे हे दखिनहा, ये तो सही में बासमती हुए हो। अरे भली बा तू का अभी तक जौन कहे ना तू सपना में सुनत रही का, जौन तू यकीन नहीं बा। और जल्दी जल्दी करो, नहीं तो मोटकी होते हुई और हम निगरानी करित बाटे ओकर। और जल्दी जल्दी गिराओ दुई बोरा। हाँ हो तो सही कहू, उ आई गई ना, छोड़ी नहीं हमरे इनके। ई का हो ललका, दोनों बोरा तो एक मेर नहीं उतार पाए रही, दुई मेर बोरा उतारे ही हो। अरे दखिनहा, तनी भर तो छोट बड़ा है, और कौन सा कही कि हमें बंटवारा कर दो कि जो बराबर बराबर चाहिए। और चोरिए कर तो थोड़ी जल्दी, ज्यादा कम नहीं चलो। अब ऐसे भी मतलब मेरे हाथ से चढ़ के उतारे न है। अच्छा, तो हम ये देखत नहीं रहन कि के आवत बा, के जात बाटे, तू ही खाली एक टुकुर कमवा करियो है। हाँ, तो का चाहते, चढ़ के दूसर उतारी, और एक कीचड़ है ऊपर, हाँ? ठीक है, ठीक है, रहे दो, हम छोटका लाई तो लीत है, लेकिन जैसे हमार घटी तैसे तू ही से मांगम, और ना दी तो हम बताई दे पूरा पूरा बड़की जीजी। उहे वाली है, जौने थरिया में खाबू वही में छेद करबू। मने का तू नहीं लिया थी एक बोरवा, अब तनिए भर तो हमारे 1 के 2 किलो तो ज्यादा होई। हाँ, तो वैसे का ज्यादा तो ज्यादा ना। अरे ठीक है दादा, अब ही लेके चलो, साथ में कुटाई ले जाई, अब अधियाई लियो वहीं। हाँ, हाँ, ई ठीक रही। अरे दादा रे, एन्ने कितनी बड़ी चोर ही दादा। मने बताओ, इतना तो सीआईडी के कुत्ता के नकिया नहीं तेज रहत हुई, जितना एन्ने के तेज है। बताओ, हम कह रहे मोटका धान हुए, एन्ने चढ़ के सूंघ ली कि बासमती हुए। देखा तो भैया, देखा तो कैसे दुबा खड़ी आई एन्ने उतारी के, कैसे एन्ने के देर नहीं लागत है दादा। एकदम चोरनी डाकुनी खानी खा के कुलाही। कहो बहिनी ललका दखिनाही, ई तोरे दुइ जनी हमरे धनवा के बोरवा ले ले का खड़ी हो? अबहिन तक यहाँ से गई हो नहीं? अरे बड़की जिज्जी, उ ना। हाँ बोलो बहिनी, जीजी, तू अच्छा किहू चली आई, हम तुही के बोलावे जात रहे। अरे जैसे तू यहाँ से गई नहीं है, हमरे ई वरियन से गुजरत रहे, देखेन तोहरे टलिया पर के दुई बोरा गिरा रहा, और ही मारा हम कहेन बड़की जीजी के बोलाई दी, और वो यहाँ अपन लिहे जे जल्दी से। ऐसन है ना दखिनहा बहिनी कि जवन खेलवा तू ना जवान भई खेलत रही, वो हम बचपन में खेलत रहे। तो ऐसन है, हमें पाठ पढ़ाओ, गलती तो करो ना। हमें नहीं पता है कि भला बासमती धान जाने के बाद तरह से छोड़ देबू। अरे अरे जीजी, कसम से हमें नहीं पता कि मैं बासमती है। अपने तो बताए गई कि मोटका धनवा हुए। देख ले ललकी, झूठवा अब बोले भर ना, हमार खुनवे भर खौलत बाटे। भला तोरे के जब पता है कि मोटका धनवा, तो तोरे भला उतरते हो? जरूर तोरे के पता चला कि बासमती हुए, तब्बे तोरे उतारे हो धनवा। नास भलाई के शरम नहीं आवे, इतना दाई चोरी कर पकड़ जाती हूँ, लेकिन तोहरन के तनिको शरम लाज है नहीं, कुल घोर घोर पी गई हो। तोहरे से हमार सहेली हुई हमारा छोड़ी थे, हमार बुढ़िया उते हुई अब ऊ देखी कुल ना, तो हमें और सुनाई कि ये मैं सहेली बनाई हूँ। ये मार तो सबके छोड़ी थे, निकल जाओ, हमरे के दूरे चली जाओ, हमें देखे नहीं चाहिए तोरे दूर जनी के। अपने दाई बुआ बैठावे होई तो नानी माई मर जी है, अब दूसरे चोरी करे दाई पहुंची रही है हमेशा चोरकट्टी में सब। चलिए जाओ यहाँ से, तो ये करम नहीं छोड़म। सही कहा है कि जे सबसे ज्यादा हित वाला उहे गरई काटा ले।